कहाँ बे ते उँघावा करता दिन भर में? हैं? दिन भर है यार, अभी सुबेरे भाई 4 बजे उठाए लावत हो यार। तू तो मान लो शरीर कम करत हो, हम का कम कर डारी? अरे यार, का बताई, जीवन भर उँघाता है हम खाली। नहीं कहा तो तू चाय पिया दी, मूड फ्रेश हो जाए। अबे यार, झोरी झाड़ नहीं है, तू बताओ तो कि ये काम धाम है कौनो? तब का नेता बनत हो? हमें तो चलो देखा जाए कौनो, है, और चलो कौनो रिक्शा वाले का पकड़ी, और ओकरे बाद चलो टहरा जाए। उन्हें कुल का लूट के का करबो यार अब तू? हमें ओकर को पैसा देखे यार, चलो उतर भाग लीन जी। चलो देखिए सारे। चलो। दिमाग खराब है। बाउर का करा जी यार? बेकार होगा यार सारे। ए, कैसे चलियो? हाँ भैया, चलबे का है? 100 रुपया लेगा। दे दियो 200 रुपया। अरे यार, ज्यादा मांगत। 200 रुपया? मैं तो दिमाग उमाग खराब है का? नहीं भैया, दिमाग ना खराब है, 200 रुपया लागी। चले हुए तो बैठो। चलो बैठा जाओ। हाँ, आई तो का होटल है? लो जी, चाय नाश्ता किए तो। मने हम का दे दी यार? हाँ, 100 रुपया दे यार, हमारे पास 500 का है, छुट्टा ना है, पिलाओ। अब्बे तुका देत है यार। रुको भाई। कहाँ रह गए कुल सारे, मर गया, अभी तक ना आए। लागत है इनके कुल के चक्कर में हम कमाए ना पाइबे। अरे बाप, 10 बजे वाले हैं। ये कहाँ सारन मारत हैं? चलो भैया। मने कहाँ रह गए रहे यार तू सब? 2 घंटा तुका सबका खाता ही लागत है। मने तोहार कमाई खाई थी यार। तब क्या कहता? यार, के देखो रे, 100 रुपया तुसे लेना पड़ेगा, तुका दिया अपना यार। जरते चबा खाओ, खोस ली, जीभे पे तक धाई ली। चलो। देर होत है। बैठो यार, वहाँ 2 घंटा लगाए अबे तू उधर देर करे हो यार। आओ, चलो, चलो, चलो। चलो। कलाकारी बताओ तो यार। चलो, बकचोदी ना करो ज्यादा। ए, रोको, रोको भैया, ए, रोको। रुकिया, रुकिया, नहीं लागत है का यार, रोक नहीं पाओ तो। अब का करे रोकी यार? लाओ, 10 रुपया दो यार, 80 ले। मने अबे 100 दियन, वो में से नहीं बचा। अरे यार, 100 रुपया का है यार? 100 रुपया में कम पड़ गया, लाओ, 10 रुपया दो। मने अब कहाँ पैसा वैसा है यार? ला, पैसा निकाल। ले यार। लाओ, दो पैसवा दो। ए यार, कोनो जुगाड़ से यार, वार से जुगाड़ करो, वो हम तो दे, दे ले। तो मने सुखे रहे यार, हम पैसा 10 रुपया मांग लेके हम तो चोटे पे दिखावा तो। ले, ला यार। चल भैया, बढ़ाओ। चल भैया। का होइगा भैया, काहे रोक दियो? उतर बे नीचे उतर। अरे यार। अरे तमीज से बात करो। का लंड हमार तमीज से बात करो, तब एने से धइके रांधे हो यार, वार दौड़ाए हो, 72 जगह अरे तो पैसा ना ले, फ्री चाहिए का यार? वैसे हमारे 110 रुपया लेके खाई लियो, बताओ तो पैसा ले आओ। तबे अब्बे लिए ना 110 रुपया, चिल्लात का है? तुरावे ते पहले। वो एक ठो कमवा चलो कइले तब दे उन्हें। ने रखे है तो ले, लेके रखे है। छुट्टा भाई तो अरे नहीं रखते है रहो यार। भाई, रखते रहो भाई। तब कल्याण चाटे हो। सुबेरे सुबेरे चला आवत हो यार। ए, चलो, पैसा नहीं तो यार कि फ्री जाइयो यार। फ्री जाइयो। तब एने से देखे तो दौड़ाए हो चलते यार। गाड़ी बढ़ाओ, सुनो चल, यार, अभी कहाँ ज्यादा टाइमियो तो नहीं भाई ना। हाँ, 12 बजे वाले हैं। तो 12 बजे वाली चलो यहाँ, अगवा थोड़े काम है, उठे निपटवाई चल, दो। चल, गाड़ी बढ़ाओ, उठने पर 500 तुरवाई ली थे। तो उठे ले लियो। जगह चल पाए, ओकरे बाद में कहूँ जाए वाए ना पाई यार, हमार पैसा दे दियो। हाँ, तू वहाँ ना जाए यार, कहूँ चलो। चलते बढ़ाओ। लेकिन लिहा चल भैया, थोड़ा अगवा है। ज्यादा परेशान न कर, अगर चल बढ़ाओ तो बताइए। कितना दूर है? बस अरे चल ज्यादा दूर ना है यार, 200 मीटर कोई। ए यार। मूड़ पिरवाया यार। रुका यार, रुका, रुका, बताइए, रुको। यही घुमा ले ये। मने भाई, छिन कहाँ कुदा दी यार, खतारवा चल बे, ते और 1 घंटा से फिकिर फिकिर करे है। घुमा। घुमा यार, ये लास्ट पलट वलट जाए। बे तो पैसा का काहे टेंशन लेत बे? टेम्पुया बनवाए दे, पलट वलट जाई। ए, बेटा, हम लोग का जानत ना है। हाँ, बड़का पैसा वाला है यार। रुको यार, रुको, रुको। पहले हमार रुकी हो। लाओ, 200 रुपया लाओ। जान पड़ता उड़न खटोला लिहा। भाई, 110 का गांड मारे, पेट नहीं भरा है। अबे, तब 200 दे है। नहीं देबे पैसा। 310 हो जाई, 500 बतुराई थे, ले लेते पूरा 500। 10 रुपए में। या 10 रुपया का छोड़ दिए बे, 10 रुपया तो और हुआ झूठा है सुबेरे सुबेरे। इनको भाई। कै घंटा में हो भैया? बस आए के तुरंते यार। अरे यार। ये सारन कहाँ घुस गए दोनों मिला यार एकरे अंदरवा? का बताई, पैसो हमार लइके चला गए। सुबह दौड़ाए हैं, 1 रुपयो नहीं दिन भोसड़ी वाले। ए भैया, सुनो तो, कितने दुकान हुए भाई? ये देसी दारू ठेका हुए, काहे का? अरे यार, तू मेरे लइके आए ना, सुबह से सायन दौड़ाए हैं यार, 1 रुपयो नहीं दिन अबहिन तक। हमार रुपयो लइके चला गया भाई। अब बिलाने हो तू, अब तुका बिलवाई दे हैं कुल, अब जाओ काम करो। अरे बाप रे बाप। No, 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 no. ए भैया, ए, ए, कहाँ जात हो यार? ए, नहीं आओ। यार, ये सारन सुबेरे से रांधे हैं, दिमाग खराब करे हैं। पैसा दे हो। पैसा क्या हो? मैं सुबेरवा बैठा लेके आया। कौन बकचोदी है बे? गाड़ी आगे काहे रोके बे? गाड़ी आगे काहे रोके? ए, ए, रुको यार, का बकचोदी करे हो, हैं? पैसा देहो कि ना देहो सीधे साथ? दिमाग खराब है तोहर का? हमार नहीं खराब है, तोहार खराब है। देख ठो मिला के का। कौन हो यार? किस पैसा मांगत है यार? हमने सुना। बैठ के आए हो, सुबेरवे से दौड़ाए हो। अरे तो चीन्हे तू ना, सब दिमाग उमाग तोहर सही है? हमार दिमागिया बहुत सही है, पर आपन दिमागिया सही कइ लो। ए, का? बस हम मार पड़ जाई ना, तो पूरा दिमाग खराब हो जाई। अरे शराफत में बोले हो। तो यक्के झापड़वा में पूरा नसवा उतार देबे यार। झाट उखाड़ ले हो तू हमार। झाट उखाड़ ले हो। हमारा फूक दे भाई। तो पहले बोले कि कायदे से ना, दूर रह के बात। हाथ वाथ ना लगाए। ए, बकचोदी ना करो, बैठ के आए हो, चुपचाप सीधे पैसा मांगे थे तो दे दो यार। कैस पैसा, कैस पैसा? हमसे बात करते। 310 रुपए गांड मारे हो, 200 भाड़ा नहीं दियो। 200 भाड़ा नहीं दिए? हाँ। कहाँ रहा थे तू? कहाँ रही थे? हाँ। का यार? पैसा वैसा का यार? ए, रुको यार। बहुत मारत थे, बहुत। का बकचोदी करे हो यार? चिंकन भैया, हाँ। उनके सार के अपन टेम्पो वेम्पो हम फूक देते हैं। अरे हम समझाए दिहन रहा जो लड़का है। काम बना। अरे बाप रे दादा, बिलाए के इंसान 310 रुपया गांड मार चले गए। अरे सुबेरवा के के मुंह देख के उठे था। का भा? बिलाए गयो? जाबे तै खसक ले आए, जा बहुते से निकल। अच्छा, अपन काम करबे, हमें ऊपर का चिल्लाते बे? चला जाओ यार, खोपड़ी खसका है, बहुत तेज खसका है, जाओ निकल जाओ। अच्छा, बैठा रहो बे शांति से, हम जाई थन बे। का बे, शांति से का बे? का बा? हमरे ऊपर का? भोसड़ी वाले तहार नटिया काट खाए लेबे अब्बे हम। तू रुक जा, भोसड़ी का आधा मारी है तो बकचोदी बताए, रुक जाओ तू भोसड़ी वाले। सब सारे नियर नसड़िए बसाए का आधा यहू सार मारे के बाय। भाग चलो नहीं, टेम्पो उम्पो सब बिकाई दे। देखो भैया, 310 रुपए गांड मार चला गए। दरपिहे कहिया कब्बो अपने टेम्पो पे यहाँ ना बैठायो, नहीं तो यही हाल होई जौन हमार भवा है। और हाँ, वीडियो अगर अच्छा लाग होए तो ओका लाइक, कमेंट और चैनल के यहाँ सब्सक्राइब जरूर कर लिया जाई।